जान ली हमरे किहाँ खाना रखे वाला, इहे जान लिया, यही है भैया। गरीबी जानत भैया कितना उ कटवात, खाना रखे वाला है, किचन उचन ना है, ना खाना उतार दी, बच्चन का दे दी। हाँ, यही है हमरे किहाँ खाना रखे वाला। चला दी, चला दी, आओ, आओ, आओ दी, आओ सबका दी। लाओ निकाली, लाओ। ए का एमा का लाग बा? लाग का धोए दी, तब दी। हाँ, इसे ये जान लेके धोए दी सब करके। हाँ। चला दी खाना, चला। का करी भैया, गरीब जन करत कितना काम करत है। हाँ। हमरे देवरान हुए हैं, ये जान लेके परेशान रहती है। हाँ। का हुआ? दी? हाँ, रुक जा, दी खाए। हाँ। तू खाओ, खाओ। हाँ? दाल भात। दाल भात खावा? हाँ। भैया, दाल भात बहुत पसंद रहता है हमरे अगन का। और रोटी नाहीं खाते हैं, रोटी नाहीं खाते हैं। तू बैठा, तू घर में दे दी। ले आओ। हम दूधी। ओए मा खाबा? तू खाए मा। हाँ, हम मन खाबे। ओए मा ओका भैया के देब, निनके का। ओए मा, ये मा इनका दे दी, ओए मा तू, मा इनका दे दी। हाँ? दाल लेबा की सब्जी? सब्जी। सब्जी लेबा? हाँ। भैया, ये निच्छा आलू के सब्जी बनाए है, ये जाने कुछ रहा ना है। ये निच्छा आलू के सब्जी बनाए, चला खा उतना। चला खा। तू दे दी, तू खाबा? ये तू दे दी। दलिया ना है ना? दाल बा। दाल बा? दिया था ही, दिया था ही, रुक जा। ना तो भैया, ये जान ले, गरीब बच्चे, ये जान ले। इन्हीं पापा खत्म भए, इन्हीं के मलकिन हुआ, ये जान ले, जौन भैया खत्म भए, हमरे एक्सीडेंट हुआ। ये नहीं हुए। आप सब लाइक, सपोर्ट, सब्सक्राइब कर देंगे भैया, इनके सबको ये जान ले कि ला दलिया दी, चम्मचवा कहाँ रखे हो? दलिया एकदम थोड़ा गरमाए दिए का, एम धई दिए का, इंच पे धई दिया, उकर जा। रुक जा, खा। का करे, ये जान ले, बहुत दिक्कत होइ गवा इन बच्चे का, इनके सबके बहुत दिक्कत होइ गवा, कोई ना, ना है जाने आगे पीछे। और का हो? हाँ? रुक जा, पनिया, ई पनिया ताजा है क्यों है? ये है। हाँ? देर का है पनिया? और ये जान ले के ले, ले, सब्जी किंचित खा, दाल गरम हो जाए, खा। हाँ? ले आ, हम सान ले आ। हम छाने ना। आ, वैसे खाबा बिना साने न। वह देखा सबही काव कहत है, वैसे सबका नमस्ते कह लियो। नमस्ते। तू कह लियो, तू कह लियो, ए, वही नमस्ते कह लियो, हाथ जोड़ के ऐसे नमस्ते कह लियो तो, ऐसे कह लियो नमस्ते सबसे, ऐसे कह दियो, ऐसे, नमस्ते। ऐसे कह लियो। हाँ, हाँ, देख भैया। और कह लियो नमस्ते तो, उधर, उधर से, उधर से करो। नमस्ते। बा, अब नमस्ते भैया जाने, खाए वालिया, सबही कहते खाए वालिया, फिर जाओ स्कूल, हाँ, अच्छे से पढ़ो, हाँ, सबही कहते कोई में अच्छे से पढ़ो भैया। तू अच्छे से पढ़ो। हाँ। घर में अंदर लिया? हमें एक हाथ देखा। ला, थोड़ा सा दे दे। चम्मचवा पता ना कहाँ धरे, लियो, लियो दाल खाओ। तोक दे दिया? खा ले दोनों जने। बस? बस। ले, अतना दे दियो, अब गरम हो। हाँ? ओ। भाई, तबीयत बहुत खराब है, का करी? चला, ये जा लेके एकदम अपने पानी चला, हाथ वाथ धो ली भैया। नलकवा हमार बहुत कड़ा चलत है, बहुत ज्यादा कड़ा चलत है। भैया, ये सब कहिए जान जाती, सब लोग सपोर्ट कर देंगे भैया। हाँ भैया, बहुत बच्चन के परेशानी बा, कुछ बच्चन के ये जान लिया हो जाए। सबसे नमस्ते करते भैया।